महबूब सनम तुझे मेरी कसम, महबूब सनम तुझे मेरी कसम, ना हाथ लगा गोरे तनिको। कुछ कुछ होता है कि कुछ कुछ होता है। दुलहिन, देख मैं कैसे लागत हूँ। मम्मी जी, आपको समझ में नहीं आता है? मैं रील बना रही हूँ तो क्यों बीच में टोक टोक कर रही हैं, मेरा रील खराब कर दे रही हैं। नहीं तो जब मैं रील बनाने आती हूँ तब ना टोक देती हैं मम्मी जी। थोड़ा देर रुक नहीं सकती हैं क्या? दुलहिन, काहे गुस्सात हऊ? तू ही ना बतेबू तो के बताई? देखा कैसन लागत है। मम्मी जी, आपके पास थोड़ा सा सेंस नाम की चीज है कि नहीं है कि कब क्या बोला जाता है, कब क्या किया जाता है, हैं? अरे दुलहिन, हम तीर ना मार दिए, खाली पूछबे किहे कैसन लागत है। इतना तेज गरजा मत हमसे, समझियो? हमें खियावत ना हो बनाई के। मम्मी जी, आपका आदत बहुत खराब है, जानती हो ना मैं रील बनाती हूँ, क्यों बीच में टोकती हैं? चुप! हमरा आवत है बोले, बोले आहिन हम्मे, गरजत हईं जैसे लागत बा कि हम्मे नौकरी दिए हईं। का जनी का हम तीर मार दिए जो इतना तेज चोकरे लागिन है। वही अपने भतारे के सामने चोकरू, हमरे सामने नहीं। आए हैं बात करे। मम्मी जी, आपकी ना बहुत बड़ी गलती है, ठीक है? जब मैं रील बनाती हूँ या कुछ करती हूँ तो बीच में जरूर टोक देती हैं, मेरा काम अधूरा हो जाता है। भतार काटव, इनकर रील खराब होइ गया हमरे आवे से। जाए, हम तोरे मोबाइल में घुस गए रहे रे, कैसे रील खराब होइ जात है तोर? अरे अम्मा, का होइ गए? काहे इतना तेज तेज चिल्लात हऊ? देख दुलहिन, मैं ऐसे कुछ पूछो ना, खाली इतना कहो दुलहिन मैं निक लागत हो कि नहीं कपड़वा में, ये हमरे ऊपर गुर्राए लागिन, जैसा लागत है कि हमें कमाई खाए खियावत है। माई नहीं तो इतना तेज चोकरत हिन। अम्मा जाए देव, अबहीं नई नई बाटे, जब पुरान होइ जाए कुल समझ में आई जाई। नई? अबहीं ना समझत हन तो बादे में का समझिहैं? बतवन तो लात मार के निकाल देइहैं, जौन इनके चाल बाटे। एक तो पहनावा इनके हमें ना निक लागत, झिन झिन कपड़ा पहिनत हिन। अरे ऐसे भैया नंगे होइ जाए, कौन जाते कपड़ा पहिने के? मम्मी जी, आपको समझ में नहीं आता है? बोलने से पहले सोच लिया करिए, ठीक है? मुझे भी बोलने आता है, मैं भी बोल सकती हूँ, लेकिन मैं नहीं बोलूंगी ना, क्योंकि आप मेरे से बड़ी हैं, आप मेरी सास हैं, मैं नहीं बोल सकती। और हाँ मम्मी जी, थोड़ा इज्जत से बात किया करिए, मैं आपकी बहू हूँ, कोई ऐरू गैरू नहीं हूँ। हमसे ज्यादा अंग्रेजी पोक्यू जिन, मुझे भी आता है। क्या मुझे नहीं आता क्या अंग्रेजी? मुझे भी बोलने आता है। ओ देख ला, हम अपने आप के बहुत स्मार्ट समझत हइन कि हमरे जैसन केहू बोलही वाला ना बाटे। बोल के दिखाई, what are you doing you? अम्मा का अंग्रेजी। का दतवा चियारत हई, हैं? दाँत कबो चियारे ना हई? कौन हँसी छूटत बाय? कौन मजा मिलि गए, जौन इतनी हँसी आवत बाटे? अरे अम्मा, तोहार अंग्रेजिया सुनते ना हँसी छूटी गए। ये कौन अंग्रेजी अम्मा? अंग्रेजी आवत है अम्मा पढ़े? देख ली मम्मी जी, आपका मजा उड़ा रही है दीदी जी, तब नहीं बोलेंगी, अब मुझे बोलती रहती हैं हरदम। क्यों, मैं छोटी इस घर की इसलिए क्या? हैं? और दीदी जी को कुछ नहीं बोलती, वो आपका मजा ले रही है, एक आखर बोलती नहीं हो। कौन मजा छोटका उड़ाए लिहे है? कौनो मजा जो उड़ाए ना है, इतना सास पतोह में चलत है। देख ले बड़की, इज्जत का सवाल है, जब तही ना मोर इज्जत करबी त ई काव करी? ई तनको करी इज्जत? देख, यही खड़ी के खड़ी बाटे, तनको सरकी नाय कि लात तनी चली जाई, अम्मा खड़ी है नगर तो। मम्मी जी, आपकी बहुत बड़ी गलती हो गई है। मैं रील बना रही थी, आप पीछे से आ गई, सूट पहनकर बोलती है कैसी लग रही हूँ, अब मैं रील अपलोड कर दी और 5000 लोगों ने देख भी लिया है। 5000 लोग? ये अब्बा फोटो डारी तो यक्को मनई ना देखतन, और इनका का जनी कैसे रील 5000 जनी देख लिए ना है। हाँ? हाँ मम्मी जी, हाँ, इसीलिए तो बोली आप बीच में मत आवा करो, लेकिन आप कहीं ना कहीं तो दिख ही जाती हैं मेरे वीडियो में। हाँ, नहीं तो पब्लिक पूछता है ये मोटी औरत है कौन? मैं क्या जवाब दूँ? बोल देती हूँ नौकरानी है। तो का मैं नौकरानी नजर आवत हूँ? का छोटकौ, अम्मा की इज्जत धोइ के पी गए हऊ, हैं? अम्मा के तू नौकरानी बनाई दिहू है? दीदी जी, आप इतना आग क्यों लगाती हैं मेरे और सास में, हैं? क्यों लगाती हैं? ताकि मेरी सास मुझसे अलग हो जाए, जितना हिस्सा हासिया है आप ले लें। अरे दीदी जी, अगर आपको चाहिए सब कुछ तो ले लीजिए, लेकिन सासू माँ को तो मत भड़काइए, हैं? सासू माँ को भड़काएंगी, क्या मिलेगा? बहुत करेंगी, मुझे घर से निकाल देंगी और क्या मिलेगा? हैं? आप खुश रहो, आपको घर मुबारक हो, मुझे नहीं चाहिए घर। भगवान की दया से अगर मेरा पति अच्छा खासा काम करने लगेगा तो महीने में ही घर बनवा लेगा। का छोटका, तू हम्मे एतने समझे हऊ? हम कैसे सोच लेबे कि तोहरे और अम्मा में झगड़ा लगावे के? अरे केतनो ना हमार तू देवरानी हऊ, हम जेठानी के फर्ज भले निभाइत है, लेकिन हम गलत ना करीत, ना करीत, ना करे देइत है, चाहे जे होए, है ना अम्मा? सही है ना? मोसे का पूछत है, ओका चढ़ाए पढ़ाए पक्की कइ दिए है। ई ना कह दे कि तनकी ला कह दे लुगा पहिन ले, बस ये चिरकुट्टी नियस पैंट पहिन लिया, शर्ट पहिन लिया, जैकेट पहिन लिया, होई गए। लागत हिन कौनो ओर से हमार पतोह। तोहरे कहे के मतलब ये अम्मा मही सिखाए है का कि साड़ी न पहिन, जींस टॉप पहिन? मैं गलत हूँ अम्मा? मोका तू गलत बोलत हो? मैं थोड़ो कहे हूँ। और के सिखाई? तोरे अलावा केहू बाई घरा में? कहाँ से सिखत है ई कुल? वाह अम्मा वाह, तोहरे आँख रहते हुए भी देखात नाई कि कहाँ से सिखत है, कहाँ से पढ़त है। दिन रात फोन में बिजी रहत है, ई ना अम्मा तोहरे लौकत। आ हम्मे कह दियो, तुरंते हमरे ऊपर इल्जाम लगा दियो कि हमही सिखाई थे। हमसे ज्यादा नहीं जबनिया चलायु जिन। माई लोगन हो, देख ला, एकदम से अपरबल भय हईन। भतार एतना मूड़े चढ़ाई दिए बने, इनके लोगन के संभाला मुश्किल होई गे बाय। मैं जात हूँ, मुँहे लगे लायक ना है अम्मा। तू मोरे ऊपर इल्जाम लगा दियो, जाए दो, आज आवे दो रिंकिया के पापा के, कह देबू मैं ये घर में रहबू नाई। अम्मा मोरे ऊपर हरदम शक करत हिन कि मही छोटकी चढ़ायो है, मोरे वजह से कपड़ा बदलत है, ऐसे पहिनत है, मैं ना रहबू। का धिरवत है, जाती न, के मना किहे बाटे? जो, जो आई जिन, घरे में ताके ना। इतनी डाइन सास, इतनी डाइन सास, कैसे मोरे ऊपर इल्जाम लगा दिस कि मैं बिगाड़े हो है? अब माई तुहू कहीं जाए के बाटे, जा निकल जा, निकल जा, जैसे बड़की गए है तहू निकल जाओ। मम्मी जी, मेरे से ना तमीज से बात करिए, नहीं तो मैं बदतमीजी उतारू हो जाऊंगी ना तो आपको छोड़ूंगी नहीं। जब देखो तब मुंह पे लगी रही रहती हैं, कोई काम धंधा नहीं होता है, खाली बस पक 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 पक, चक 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 करते रहती हैं। है नहीं तो। का कइ लेबे रे? एक मिनट धीरे गा तहू धीरवत हई। का कइ लेबी? आ, आ देखी तो का कइ लेबी? आ, लड़बी तो हमही जीतब, तै नाय। मैं धमकी नहीं, मैं सही बोल रही हूँ। अगर जो चीज मैं ठान लेती हूँ ना, वो करके रहती हूँ। हाँ, मेरे को गुस्सा मत दिलाइए मम्मी जी, नहीं सोच लेना मैं क्या कर सकती हूँ। बहुते नीक है, यह पहिले आवे की चाहत रहा, यही से तो सोझे होइहैं मोटको भैंसियो चंद। हैं, नहीं तो आफत ना दे हईन। और बोल छोटकी, और। हे देख ला, हे देख ला। अरे भय हईन एकदम बिलार का मौसी, हमसे लड़ाए आए हईन। आ, निचवा उतर तब बताइत है। मम्मी जी यहाँ से जा रही है कि नहीं, कि मैं उल्टा सीधा सुनाऊँ आपको? हैं? बहुत अति हो गया है। मैं सोचती थी कि ना बोलूं, ना बोलूं, मम्मी है, सास है, लेकिन आप ना एकदम से पानी सर से ऊपर हो गया है। अब बोलना जरूरी है, नहीं बोलूंगी तो मेरी इंसल्ट ज्यादा होगी। हाँ छोटका, हाँ बोला, बहुत ज्यादा है अम्मा बढ़िया रहीन, तो वही तो ठेकाबे करिहैं, हमसे तनको डराबे ना करतीन, तू ही ठेकइहैं। हाँ। तो जात रही घर दुआरा छोड़ के, त कैसे फिर वापिस आई गई? अम्मा, जब रिंकी के पापा अइहैं तब न जाबे। अबे रिंकी के पापा आए ना है, ना आवे दिया, फिर जात हई। और हाँ अम्मा, ऐसे ना जाबे, हम लिखवाए लेब घरा तब जाब। तोरे बाप लिखवाए के धई के है ना घरा, अब हम लिख देबे, जाऊ।